पता नहीं कहाँ चली गई है, इतना देर से हेरी थे इनका। का भा रे? हाँ? का भा? हमरे अम्मा के देखे हुआ है? हम तो नाई देखा तोहरा महतारी क। कहाँ चली गई दादा? पता नहीं कहाँ चली गई, तबहिने से उनका हेरी थे पूरे गाँव में, आए कहूँ मिलत नहीं है। अरे बाप रे बाप, तब कहाँ चली गई हो? तू देखे हुआ दादा, नहीं देखे, बताओ। ना, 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 हम यही ठिन बड़ी देर से बैठे भजन गाई थे, अब हम कोई नाई देखा। सही बताई देउ दादा, सही बताई देउ, हमार अम्मा इधर आई रहा कि नहीं आई रहा? अस तो ना है, रिसिया चली गई दादा कहूँ, यही साइड यहाँ बहुत सुनाई पड़त है। हाँ, कोई ट्रेन के नीचे कटा जात है, कोई फांसी लगाए लिया था, कोई जहर खाए लिया था, या लियो। अरे कौनो बात होइ जाए, कौनो विवाद होइ जाए तो वका सुलझावत है मनई कि जीव दइ दियत है? जीव दिया पूर लागी, डट के सामना करो, जौन होए वका देखा जाई। बप्पा, आज बप्पा बहुत, बहुत, बहुत नाटक कीन, बहुत नौटंकी कीन बप्पा। का भवा रहा, पूरी बात बताओ पहिले, पूरी, पूरी बात बताओ, का भा रहा, पूरा मामला बताओ। पहिले दारू पी के आए, ओके बाद पूछुन, कौन का बना है, का बना है? तो अम्मा कहन कि जौन रात उन बना है ना, हाँ, तरवई की सब्जी बनी है और रोटी बनी है, भाई, यही कत्ती थरिया फोड़ डारी। ओकर बाद में गए, ऐसे लाते से चूल्हा उल्हा से फोड़ डारी। हाँ। जब अम्मा बोले लगी तो अम्मा का ऐसे पकड़ के ढकेल दीन, देखे उन्हों का दुइ लात मारी नी दादा। अच्छा, हाथ उठाए दीन तोहरे महतारी के ऊपर आज, तब तू का करत रहे हो? हाँ? तू का करत रहे हो? अपने बाप का समझाए नहीं पाए हो, बोल नहीं पाए हो। तो हम का कही ले बताऊ? अब हम कुछ कही तो तू इन सबे कहियो कि बताओ, अब तू बड़ा होए लागे, अपने बप्पा का आँख दिखावत हो, अपने बप्पा का बोलत हो। बहुत दुख काटिन हो तोहरे महतारी। चैतराम मारिन मिटाए दिहिन, मिटाए दिहिन चैतराम। जाओ गाँव पहिले पता करो, तब यहाँ कुकही कढ़ाऊ बाद में। जाओ देखो जाए कहाँ गई। हम गए ना, कई जगह तो गए ना। उनके भौकाली दादा के गए, नंगा चाचा के गए, और ओकरे बाद में उनको मोटकऊ दादा के गए, कोई के नहीं है हमार अम्मा। चैतराम का शुरू से कोई पनई से नहीं, अगर पनए गए होते तो ई ना करते। बात तो सही है, यही में न छूटी। हम तो ये जान लिए ना कि जब नशा करे लागे घर में, पूरा घर भर मिलके उनका मारो, पकड़ के उनका बांध दियो और बांध के उनका खूब काढ़ो, तब भी चाहे छूटे। हमका लागत है हमहिन का बोहनी करे के पड़ी उनकर। आज कौनो मेर भेटाई जाए, यही सोटा सुन के बोहनी करब आज हम। आज बिना मारे चैतराम का छोड़ब ना। तू जाओ पता करो, देखो कहाँ गई। जाओ दादा, जाओ, हाँ, जाओ उनके नशा उतार दो, जाओ, जाओ। आज चैतराम से मिली थे, भेटाई थे, घबराओ ना तू, जाई थे हम। जाओ तू देखो जाए, देखो कहूँ गई ना हुई है। जाई थे। वही गाँव में रोऊ ना, जाओ देखो। जाई थे, चले कनौलाल। अब्बे बताई थे इनका आज। आज यही थे अब्बे। ए चाची, ए, हाँ, हमरे अम्मा के देखी हुए? नहीं देखा है। पता नहीं कहाँ चली गई, बताओ। वही आवत रही, आज नहीं आई बस। हाँ, तो रे तो उधर आती। आज नहीं आई। कहाँ चली गई, बताओ। अम्मा हो! ये ना आई अम्मा तो आ गई। अम्मा हमारी यूं ना आई है? ना आई, ना आई। बताओ कहाँ चली गई? सही बताओ तू, तोरे आज तो नहीं आई है बेटी है? नहीं, नहीं आई। नहीं आई है? हाँ। दादा पता नहीं कहाँ चली गई। ओ चाची, चाची हो? हाँ भैया। हमार अम्मा आई रहा? ये ना आई रहा। ये देखो। का है, क्या है? पता नहीं कहाँ चली गई, रिसिया के बप्पा उनका आज, बप्पा हमरे दारू पी के आ रहा, मार दे रही हम। बहुत गलत बा, तू ना आई रहा, बचायो नहीं। कौन में बचाए ले हम? अब हम कुछ कहे लगी तो सबे आई कही कि अब जिनकर बड़ा होता तो अपने बाप का आँख दिखावा, तो उनका हाथ उठावा। ये तो भाई बहुत गलत करत है। हमारी ये में ना चाहिए, ये नहीं आई है आज। कहाँ चली गई? आज तो नहीं है, हमारा जीव डरा था, कुछ हुआ तो ना हुआ है कि कुछ कह डर है। नाही भैया, हेरो कहूँ आई नहीं। हमका तो लागत है झिनकनवा सिरी आइगा, झिनकनवा सिरी आइगा, दादा चिल्लाता आवत है। अम्मा! हाँ, चिल्लाता आवत है। का भैया? बड़की अम्मा? का होइगा? तू जानत रहे हो बप्पा रोज पी के आवत है, आजो पी के आया रहा। आई रे दादा। आजो पी के आया रहा तो अम्मा से झगड़ा होए लाग, और झगड़ा होते हुए ना अम्मा के ऊपर हाथ उठा दीन यार। करकच तो बच्चा उनके जीव का शुरुए से लाग रहा, जब से वे डोला से उतरी, करकच उनके पीछा नहीं छोड़िस। खइहस तो लागे रहत रहा बच्चा। अस ना होए हमार जीव धरत उठावत है कि तोरे महतारी, हाँ, देश दुनिया छोड़ चली गई हुए। ओ हमार बच्चा, तू उनका डाहे रहे हो और तोहार बाप तो उनका डाहेन है। सही बताओ बड़की अम्मा, हमार अम्मा आई है कि नहीं? इधर अइबे नहीं की तोरे महतारी, वसावा करत रही। अब आज 2-3 दिन होई गए इधर ना आई। तब कहाँ चली गई दादा? पूरे गाँव हेर चुके उनका। कहाँ चली गई? ओ बच्चा हमार, तुहू तो अपने महतारी कहे में नहीं रहे हो। हाँ, बला में इधर जात रहे हो उधर, अब भोगो, अब भोगो। गई, गई बच्चा, छुट्टी पायो तुहू। हाँ, और छुट्टी पाए तोहार बाप। चाहे जो उनके ऊपर दुख पड़ जाए, चाहे जो उनका, हाँ, तकलीफ रहा है, वो खाली तोरे लगे आवत हो, तू इनसे काहे आवत ही? हमका विश्वास है कि तोरे लगे आई रहा हो। आज हमरे लगे वही ना आई, आज ना आई। आज वह कहाँ गई, केके साथे गई? हाँ, ये दो दुनिया छोड़ दिहिन, हम नाई जानी थे बच्चा हमार, हमका नाई पता। पूरे गाँव में हेरा, कोई नहीं कही थी कि वो झिनकनवा दुखी ना हो, तोहार अम्मा मिल जाइए। सबे आए कही थी, "ये ना आएंगे, ये ना आएंगे," ऐसे कही थी। दादा रे दादा, ना तोहरे शरम लागे, ना तोहरे बाप के। हाँ, तोहार बाप दारू पिए, और तू गाँव में गुल्ली डंडा खेलो। केके बल पर रहे तोहार महतारी, केके बल पर रहे? है कौनो आसरा? वो बच्चा हमार मनई आसरा प जियत है कि परिवार हमार नीक नीक रहे, लड़के बच्चे हमार मर्द नीक नीक रहे। जब कौनो अलग से आशा नाई है, निराशा होइ गई, तो चली जाबे करिहैं, चली जाबे करिहैं बच्चा। आज कौनो मेर हमार अम्मा मिल जाए, अगर दोबारा ये मेर के बप्पा हाथ उठाई, तो एका जान लियो बड़की अम्मा है। हाँ, अब हम मुँह छोड़ब ना। जब तोहरे महतारी के ऊपर हाथ उठाइन, तोहरे हैया पकड़े रही, लूलो नाई हो, लंगड़ो नाई हो। हाँ, हाथ गोड़ तोहार कहाँ रहा, छोड़ाए नाई पायो। ढकेला चाही, कुल नशा उतर जा। ओ, हम सोच लिया ना कि अब हम ही घर छोड़ चले जाब। हाँ, हाँ, हाँ। हम ही घर छोड़ चले जाब, बताई थे बड़की अम्मा, ना अब रुकबे ना। चले जइहो, अब काहे ना चले जइहो? महतारी तोहार चली गई, अब तुहू चले जइहो। ना, ना, रुकबे ना बड़की अम्मा, अब हम चले जाबे, हाँ। और जब नीक नीक घरे रहत है, तब एक्को दिन नाई गयो कि चले जाई कहूँ मजूरी धतूरी करी, जब पढ़े लिखम नाई हो, चार पैसा कमाई लाई महतारी खाते धरी। तो हमार अम्मा ना मिली तो हम जी के का करबे बताओ? हाँ? कौन फायदा है हमका? हम बप्पा का वहाँ थोबड़ा देखबे, दारू पी के आई है। जाओ अपने बाप से कह दियो कि अभी तक बड़ा मेहरारू वाला बना घूमत रहे, अब गई। तो का करी बताओ, का करी? जब अम्मा ना रही है तो हम रह के का करबे? दोनों टाइम बढ़िया पोवा बनामा तैयार पावत रहो, मार धई के हरियर रहो। तुहू तोहर बाप दुई जने। अब हरियरी देख लियो, चार छह दिन में चली जाई। सुखाए तू मिर्चा होइ जाबो बच्चा हमार, वो हमार बच्चा। नहीं बड़की अम्मा, हम रुकबे ना, हम जाइत है। ए, तू का दयू पकड़े, सुन लियो, हियाँ आओ, हियाँ आओ, मरी कटऊ, ओ मरी कटऊ, चिल्लवाऊ ना हमका, चुप्पे घर में हमरे पहुड़ी है। तब अतनी देर से काहे नहीं बताओ तू तोरे आई रहा? कहाँ है हमार अम्मा, बताओ? दवाई पानी खवाए के बंगली में पहुड़ाए दिहन है, चुप्पे पहुड़ी है, हल्ला ना मचाऊ। जैसे दुखी मन से टहरत घूमत हो, हेरत हो, वैसे हेरो। तोरे बाप का कम से कम लागे गई। बहुत ठीक काम किए हो बड़की अम्मा, अपने घरे लेटाए रहो, हाँ। हाँ, हमरे अम्मा का कुछ खवाए दियो बड़की अम्मा। अब खीस ना निकारो, नहीं अगले बगले वाले जइहें, जब तोरे बाप से चुगली खाई दे। हाँ, कोई पता नहीं चले दियो, कोई पता नहीं चले दियो, कोई बतइबे ना कर पाए, हम हंसबे ना करबे, रोते रहो। जाओ बाप से अपने कहो, यही में जस बने हो दुखी मन से, ऐसे रोऊ गाऊ उनके सामने, ताकि उनका लागे कि मिली नाई है, कम से कम वहू नहीं करे ही। अरे खाली मेहरारू मारहिन खत्तिर होती। ठीक है बड़की अम्मा, बहुत बढ़िया, लेटाए रहो, हाँ, हाँ, लेटाए रहो। जाओ। हमार अम्मा मिल गई, वाह, हमार अम्मा मिल गई, वाह। या हम अटकत हैं, या। हो जाई चले।